हे भैया तिलकू, देखा बढ़िया नंबर एक का फोटो खींचो तो, देखा कैमरा के पिछवा पिछवा सफाई लिहो, तब खींचो, तनिका बढ़िया आवे क्लियर, तौने वह डारी सोशल मीडिया पर तो सब देखे, लाइक कमेंट करे बढ़िया से। अरे तिलकू भैया, हमहू बगलिए है कैमरा में, तनिका बढ़िया से खींचो कि हमरो फोटोइया आवे शानदार एकदम से, काहे से हमहू डारब फेसबुक पर भैया। भैया देखो, ऐसा खींचना कि सभी का फोटो आए और खींच के सबके मोबाइल में डाल दो व्हाट्सएप पे, ठीक है? उसके बाद हम लोग अपलोड कर देते हैं बढ़िया से इसको, ताकि जनता देखे कि हाँ, पेड़ लगा रहे हैं सब लोग एकदम से धड़ल्ले से। हे हरि राम जगन्नाथ प्रेमानंद महाराज, देखत हो ऐसन ऐसन वीर धरती पर परा हैं। यनही जैसे योद्धा सूरवीर के देन हो भैया कि आज कुल धरती सुखान चला जात बा, पेड़ पौधा खतम होत चला जात बा। देखत हो पेड़ वैसे उठाए लाए है, वहीं रखा रहा, और ओका पकड़ के चार जने खड़ा होइके फोटो खिंचावत हैं, कहत हैं फोटोइया देखो चिक्कन आवे, बढ़िया साफ सुथरा आवे, कि तौने फेसबुक पर अपलोड करी तो सब देख के लाइक कमेंट करे। वाह रे मानो वाह, लाइक और कमेंट खातिर वह पेड़वा लायक पकड़ के खिंचावत हैं भैया। अरे तो चारे जने हैं, कहूँ कहूँ देखी थे सोशल मीडिया पर डारे खातिर 25 जने एक पेड़वा पकड़ के घेरे रहत है भैया। और वह जो एक एक पेड़वा एक एक जने लगाए दिए तो कितना नीक काम हो, हरियाली छाई ले पूरे धरतिया पर। लेकिन खाली फोटोइया खींच के कौनो मेर परि जाए फेसबुक पर, पेड़वा लागे और चाहे धंसि जाए, वहीं कौनो मतलब नाई है उससे। अब पेड़वा डरान रहत होई भैया कि अबहीं के मिला लगाए गा है, ओकरे बाद देखी तो 25 जने आके पकड़ के खड़ा है, कहूँ उखरबे तो नाई है, वहीं है लागन है जुड़ते उखाड़े के व्यवस्था बनाए लेहिन है। ई हाल है भैया देश दुनिया के मनइन के, तो कहाँ से धरती पर हरियाली रहि जाई कि खाली फोटो खिंचवावे खातिर पेड़ उठाए के लायक धई के कहूँ से फोटो खिंचवाए लो, ओकरे बाद पेड़ वहीं छोड़ दे, परा रहे चाहे झुराई जाए। अरे हम कहित बा फोटोइया खिंचाओ ठीक है, लेकिन कम से कम एक एक पेड़वा लगाए दियो, खन के 10 मिनट के समय दे दियो, एक मग पानी वहाँ डार दियो, लाग जाए पेड़वा, लाग जाए तो तोहरे बाल बच्चे वहाँ छाइहैं। ई नाई है कि तू नाई रहबो तो तोहार वंशवै नाई रह जाए, और तोहरे घर परिवार में रही, तोहार वंश आगे बढ़ी तो ओका देखिहैं कि हाँ दादा बाबा चाचा काका हमरे लगाए गए रहे, लाओ यहीं बैठ के छहावा जाए। तो भैया फोटो खिंचवावलन से यक्का निवेदन है, हाथ जोड़ के कहा, गोड़े पड़ जाई कि फोटो खिंचवाओ ठीक है, लेकिन साथे साथे पेड़ लगाओ। और जौन 25 जने इकट्ठे खड़ा होइके यक्का पेड़ के साथे फोटो खिंचवा लेत हो, ई गलत बात है। अरे एक एक पेड़ ले लो, लगाए के आराम से फोटो खिंचवाए के डारो आराम से निश्चिंते, और वहाँ एक मग्गा पनियो डार दियो ताकि लाग जाए, वो कुछ उद्धार हो जाए देश के, धरती कुछ हरियाली से भर जाए। यह आप सबसे निवेदन है बस।